बतावा, ई रड़वा पता ना कहाँ घूमल है, का हम बताई, नसकटहिया राँड़ी। जब से आइल घर एकदम बर्बाद कर देलेस, नाश कर देलेस। जब देखा तब ई दुआरे, ओ दुआरे, ए घरे, ओ घरे छुछुआइल कराला। एके कौनो जिम्मेदारी के चीजे ना। हम गली गली घूम घूम के, घूम घूम के काम करब। आ ई घरे में प्रदर्शन लगौले रही, मेला लगौले रही, का जानी कहाँ कहाँ घुमाला। ई घर ऊ घर जब तक न झाँकी तब तक एकर पेटे के पानी न पची। एकदम उबिया जाई नइला हमें से। का भौजाई, का चिल्लात हऊ? एकदम बर्रा होइ गया हऊ। बर्रा ना भइला भैया, हमरा देवरनिया के कतो देखला है? देखे तो खेतवा कोरियन जात रही। खेतवा वरी कवन खेतवा वरी, ओकर भतार है कि खेतवा वरी गइल है? कवन है भतार ओकर? ऐसन जिन बोला, तोहरो जब जवानी रहे, तोहू खूब नार खोर भागत रहू है। नार खोर नाई भागत रहली, हम अपन खेती बारी, गृहस्थी, घर दुआर, नैहर ससुरार देखत रहली, ओकर मती छठ दिवाली ना डाकत रहली। ई सोच ले है, जिम्मेदारी नाम के चीज रहल हमरे ऊपर, ओकरे ऊपर का है? ई तो बात सही कहो भौजी, जितना तू झेल ले गऊ, उतना अब जौन हो न झेल पइहैं। ऊ का झेली? ऊ का भैया काटी झेली? आ ऊ त हमरे घर में नरक मचा देले, लवंडन के हुरुंडन के लाइन लगा देले हमरे घरे में। अब का रह गयल? कुछ बचल बा? ना भौजी, तो बात सही कहत है, जितना तै झेल ले गया, उतना वो ना झेल पइहैं। ऊ का झेली भैया, हम मूड़े कपारे हमरे ननद का बियाह, देवर का बियाह, सास का दवाई, ससुर का दवाई, पूरी हिताई नताई, खेती गृहस्थी। ओके तो चौचक लिपस्टिक लगा लेता, आईलाइनर का जिनका करीबा करीबा लगा लेता, हाई कुल हेब्रो बनवा लेता, घूमत ह। तूहू बनवाए भौजी, तई जना दू चार ठो लइकन के घायल करा। ए भैया, हमार उमर दू चार ठो लइका के घायल करे के ना हो, हम तोरे भैया के घायल कर दी, उतना बहुत बा। तोर भैया तो सुखा के एकदम चुचुक के आम हो गयल हन, ये सोच ला। हाँ भौजी, आम से हमरे खियाल आए ना। हाँ। तोहार जौन पपीता है, सरवा बड़का बड़का होइ गया। का कहला है? हाँ हो। का कहा था? ये का बोला था फालतू बहु बात तू? हैं? ए भौजी, आमे से बात आइ गई ना। हाँ। तोहार जौन पपीतवा है, हाँ। बहुत बड़ा बड़ा होइ गया रे। बहुत बड़ा, तू कौनो रहे त तोहार भगवती का लूटेला छिनरऊ, यही बदे तू आयल है, यह कुल तू करे बदे आयल है। तो का फूकल, फूक दे भगवती के लूटेला से नहीं तो छिनरवा, देश भर का तो छिनरा है एकदम से। चल निकल भाग, यही बदे आवल है मेरे घरे, छिनरपन करे। हैं? अरे भौजी, कुल पूरा बतिया सुनबे ना करू, पहले जो ना गरमा के चढ़ गयू। अरे तू ऐसा बतिया कहा था, तार भौजी पपीतवा बड़ा बड़ा हो गया। आला नापले है तू? आय? का देखले है तू? अरे जवन खेतवा में आए लगा है, ओके तोड़वाए तो पक गया, बड़ा बड़ा हो गया, ओकर बात करती है। ऐसे कहा ना, तोर खेतवा में का पपीतवा पक गयल है, तब का कहता भौजी तार बड़ा बड़ा हो गया। कहा के पहले सोचल करा, पहले सुनल करा, गुनल करा, तब धुनल करा। अरे मार देबे से भाग जइबा तू, ई सोच अरे ले। हमें का पता तू इतना नीचे तक चली जाबू। हाँ, तो हमके का पता रहल तू, मतलब, चढ़ा उतार के घुमा फिरा के बात बतियावाला। ए भौजी, एक चीज बता दे। का बतइबा, बतावा। जब तक गुस्सात है ना, भगवान से बहुत नीक लगत है रे। अरे, तो भगवान हम फुर्सते में बनैलो हने ना, तो पता अतवार के दिन बनौले हन। अतवार के दिन सार छुट्टी पर रहतन भगवान ना। हाँ, छुट्टी पर रहलन, एक दिन में एक पीस हमही के गढ़ला रहना खाली। और वो मालूम, हम बना के उ सचवा तोड़ देना कि दूसर का पीसिया ना बनौना। तोके का पता? सही कहे हाँ। भौजी। अब जा भैया, तू आला यहाँ हम घूमा, यहाँ आइले टाइम पास करे। वो छोटकी भौजी से मिले आ रहे हैं। तोहूँ बुलौले का? नाही, कलिया जौन हमसे 150 रुपया ले रही ना। हाँ। हाँ, तो वह आ रहे मांगे। 150 लेहले है कि तू देहले है? हाँ? जैसे हमसे लेहे हैं, हम देहे है। तू देहले है? हाँ। तू कैसन ओसे बड़ा लेन देन कैले है? हाँ? कुछ हो तोरा सटिया बटिया का? अरे देखा, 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 जौनो दिन दहाड़े, जौनो। दिन दहाड़े नहीं, आज तक कबो 10 रुपया हमसे ना मांगे, यदि सलाई ना रहल, कल हम 2 रुपया दे तो सलाई मंगाई तो जर गल तोरे कमाई में, ओके बाद 150 रुपया कहाँ से आ गल? हाँ? अरे बाजारे में मिली रही ना, कहाँ, लेकिन भैया दे दे तो दे दे। हाँ। तो का उन्हें हम रखे है? अच्छा लोग के केहू ना पूछला, गलत लोग के सब पूछला, ई सोच ले है। ई तो बात सही कहे भौजी। कैसे जे हम सहूलियत से सबके साथे आइला ना, तो हम केहू ना पूछला। उ जहाँ रहला तहाँ, मतलब ना, थोड़ा ऐसे ऐसे रहला ना, वही के सब पूछला। तू ना ऐसे ऐसे करे हऊ? नाही, हम ऐसे ऐसे ना कैले, हम अपने आदमी से कैले, तोहरे मत ना अहला बहला उनसे ना पूछले। तबे, तबे भैया, आज जौन एकदम देखा थे, एकदम चुचुक के जौन ऐसा लगा जंघा सरवा पोलियो मार दे हो। अरे पोलियो ना मरले, उनके टेंशन में ऐसन भयल है, खात पियत ना है। तोहरा तो टेंशन है हो। हमके टेंशन नहीं, जौन है धर्मशाला फनले है, एकर टेंशन उनके है, ठीक है? तब हौ ना? आय? ना हो भौजी? ना हो, जा खोजा। जा तो, अब भाई तू देखला भौजी के नरवा में जात का हमसे का पूछत है? आय? जा नरवा में तो बोलौले जा। अरे नरवा में हम कब्बे देखे रहे, हम सोचे घरवा होए। हम ना पता घरे में हो कि ना, जा पता कर ले, जा। ठीक है, जा। नरवा में कहाँ जावे, जाके कहीं देखी हम जौन हो। ठीक है, जा। एने भगवती के लोले फुकौनो छिनरऊ, ए नाई गइला ना। ई ना बहलवा, देश के गली गली घूम के आ जाला। तो हम फुकरे, तो हम बतावत है ना। ए नानी ना, ए नानी नदी नारे घुमल करनी ना, हम घुमवाइला अच्छी तरह से, बढ़िया से हम बनाइला। हम आवा, आ जा, उनकर इज्जतो हम बना देबा यार। ना हम बतावत है ना, ए हर जाइया उ नहीं तो एकदम घरे में हम उबिया देले है। का गइली रे घर घुमनी? कहाँ से अइली घूम के, आ? गए रहे नारे में दीदी। नारे में कौन तोर भतार रहले रे? कौन भतार बोलले नरवा में तोके? हाँ? अरे हम गए रहे शौचालय। लैट्रिनिया जर गल के सुलुग गल, आग लग गल। लैट्रिनिया के तब तो शौचालय गइल रहलू, नदी के किनारे जालू, ऊखी रहरी जालू, लवंडा काठे पटौले हऊ। अरे तो सुधर जो रे, सुधरे के मौका देत है। अरे दीदी, लैट्रिनिया भर गए बाटे एकदम। लैट्रिनिया कलछुलिया से साफ कर देती काहे ना रे? अरे दीदी, दाल नाई बाटे जौन कलछुल से निकाल दी, लैट्रिन बाटे। लैट्रिन ऊ का होला? अरे जौन सुबेरे सुबेरे जालू शौचालय, उहे बात बता। बाथरूमवा? हाँ, बाथरूमवा। उ जाम हो गल? हाँ, जाम होइ गल। अच्छा, तब ओके बदे हम तो गइली उहाँ, अरे चल गइली रोहरी में, ऊखी में, नदी किनारे का जरूरी है तोके गइले करे, आय? ए दीदी, गए रहे नदिया किनारे ने, तनी घूम टहल ले, जीवान मान होई ई गए। मत कह, नदिया के किनरवा तो काहे बदे गइल रही, हमें पता, ई बता चंदुआ कैसे तोरे बदे आवला रे, आय? उनसे हम पैसा ले, तबे आवा ना। हमके त आज तक कभो 2 रुपया ना देले। एक दिन हमरे सलाई घटल, उससे हम 2 रुपया मंगली, तो कहत हमरे कमाई में आग लगल, तोके कहाँ से 150 रुपया दे देले रे पियकड़िया, आय? तोहे के देई, तू जेकर ले लेवलू देबे ना करलू, दे मारे तोहे के देई पैसा। अच्छा, मतलब जे तो फ्री में सबके देली, वही से सब तोके देला ना? ऐसे कहती काहे ना? का देला? अब हम तू जान का ओके देली, का लेली? आय? तू जान ना, हमसे का पूछत है? देखा दीदी, ढेर पकड़ पकड़ मत कल करा, ठीक है? तो करबी का? तोर हमर डर है का? तोर कमाई खातिर, तोर भतारे के कमाई खातिर, खातिर अपने भतारे के कमाई, ठीक है? नहीं, तोरे भतारे के हम कमाई खात ला। हाँ, तो देख, ज्यादा बोले मत, ज्यादा बोलबी तो मजे के तोके अघवाई, इतना सोच ले। जा। हाँ, तो ठीक, हमहू मना कर देबे, जौन रुपया भेजत हन ना, गचर गचर बैठे बैठे गचलावत हूँ ना, तोहार कुल बहुत दिया। का रुपया भेजा त का भगवती के लूटे ले रे, फुकौना के माता माई उठा ले जाए, कै रुपया देले हऊ, उही बताओ पहिले। आ उठा ले जाइए तो का तू हमें संभरबू का? हाँ? तोके तो पूरा गांव भर संभारत है। ई सोच ले, तोके पूरा गौंवा भर संभारत है। ओकरे बस का तू काहे को तोके संभाल ले रे? हाँ? ढेर बहुबात जिन बोलल करा, ठीक है ना? बहुबात ना बोले ना, साच बात सबके मरचा लगला, करुआ लगला। ई सोच ले, आ ज्यादा मत तो बोल, चुपचाप मार आ जल के ना खाना बनाओ। हई पकड़, चावल बीन देले, घर घुमनी, चारों ओर मत घूम, जितना कैली उतना बढ़िया ना हो। हम खाना पीना ना बनाइब हे दीदी, अपन खाना पीना बनावा आइ के, ठीक है? हम नौकर ना लीला। सही है।